पतुआ का, वही करे। अरे अम्मा, हमरे लगे काम बहुत बाटे, बुला लियो छोटकी का, हमरे लगे टाइम नहीं बाटे। दुलहिन, ए छोटकी दुलहिन, अरे तनी आओ बच्चा, हमार मुड़वा बहुत कस के पिरात बाटे दादा, जैसा लागत है फाट जाए, तनिका आई के दबाए दियो। हाँ अम्मा, काहे का गोहरावत बाटियो? कुछ खाए का लाए बाटियो का? का लाए बाटियो? तनिका जल्दी से देखाओ। अरे हमसे इंतजार नहीं होत बाटे। अरे छोटकी दुलहिन, तोहार तो दिन भर खाहिन पिए में जेरा लाग रहत है। अरे दादा, हमार मुड़वा बहुत कस के पिरात बाटे, तनी दबाए देतियो तो। अम्मा हो, मुड़वा तो हमरो बहुत कस के पिरात बाटे सुबेरवा से, लेकिन हम केहू से कहन नाही, यही नाते हम तोहार मुड़वा नाही दबाई सकते। हम जाई तनी आराम कइ लियई। जिज्जी का बुलाए लियो, वे बहुत नीक मूड़ दबावत हिन, तुरंते आराम मिल जाई। बुलावे अपने बड़की पतुआ का, वे खूब सेवा पानी करें। हम जाइत बाटेन, हाँ, हमें नहीं करे के बाटे बुढ़िया तुढ़िया के सेवा पानी। अरे राम रे, जैसे लागत बा मुड़वा पे खूब भारी के पाथर धे उठा बाय। अरे दादा हो दादा, केहू नहीं सुनत बाटे दू दू पतुआ होए के बाद। अरे राम हो, अब काव करी, कैसे कही? एक काम करो बिटिया, हम कुछ चीज गहना धरे बाटेन, सोचे रहन अपने दूनो पतुआ में आधा आधा बांट देब, लेकिन वे सब ओका लिए के काबिल नहीं बाटिन। कंगन है, हार है, झुमकी है, माथबेंदी है, नथुनी है, और तो और चंदियो के ढेर कुले सामान बाटे। पावजेब है, हाफ पेटी करधन बाटे, फुल पेटी करधन बाटे, ढेर कुले बिछुआ धरे बाटेन, और बहुत कुछ सामान धरे बाटेन। तो तू एक काम करो, जल्दी से आइ जाओ, हम तुहका कुल दइ देई। तू कुल लइके चली जाओ, अब हम नाही देबे ये सबका कुछु। अरे अम्मा, तो भौजी लोगन का न बतायू? अरे नाही बिटिया नाही, तोहरे भौजी लोगन का कुछु नाही बताउब। तू आओ काल चुपाई मार के और लइके चली जाओ। अरे राम हो राम, बूढ़ा के तो हमरे बहुत चीज गहना बाटे। अरे 10-12 लाख का गहना धरे बाटिन ये तो। अब तो सेवा करे का पड़े इनके, तब्बे मेवा मिली। देवरानी का कानो कान खबर नहीं होए देबे, चुप्पे चुप्पे सेवा करबे। तो बूढ़ा हमरे खुश होइके सारा चीज गहना हमहिन का दइ दीहैं। तो खूब ढेर कुले नीक नीक चीज गहना बनवेबे और घर बनवेबे। हमरे पास तो मार पैसे पैसा होइ जाई। जाइत बाटेन अब्बे तेल लइके आइत बाटेन अम्मा के सेवा करे का। 10 किलो सरसों के तेल पेरवावा बाटे, जाइत बाटेन उहे तेल लेके आइत हन, खूब नीक के अम्मा के पूरे देहिया के मालिश कइ दीत बाटेन। अम्मा तो हमरे ऊपर फूल का गदगद होइ जइहैं। तो आपन पूरा चीज गहना उठाए के हमहिन का दइ दीहैं। बहुत हमरे जीव के आफत बाटे, केहू ऐसे नाही बाटे कि तनिको भर हमार सेवा कइ दिए ददई। जिंदगी बड़ी बेकार होइ गे बाटे, दू दू पतुआ के रहते हम कलझी। अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहत बाटियो दादा, हम हैं नाही, हम तोहर सेवा करबे। अरे हम तुहें बहुत मोहाइत हन, खाली जताइत नाही। जाओ हटो तू हियाँ से, हमें नाही चाही तोहर सेवा पानी, तू रहा दे हमार सेवा सत्कार करे का। आज कहाँ भगवान जमीन पर उतर आए, जौन तू अपने मने चली आई हमार सेवा करे का। अरे वही दिन उतना मूड़ पिरात रहा, तब कहेन कि दुलहिन हमार तनिका भर मूड़ दबा दियो, मूड़ दबा दियो, तो मटका चली गयू। आज कैसे सूरज पश्चिम से निकल आवा तोहार? अरे नाही अम्मा, वही दिन हमरे पास बिल्कुल टाइम नाही रहा, बहुत जरूरी काम रहा, यही नाते नाही दबाए पाएन। लेकिन अब हम समझ गए, सास से ज्यादा जरूरी काम कोनो होते नाही है। सास के सेवा करब, ये सबसे जरूरी काम बाटे। अरे दादा, आज कहाँ तोहार दिमाग खुल गए रे? अरे अम्मा, तुहे नाही मालूम बाटे, हम रतिया के सोई रहेन, तो हमें तोहार बहुत याद आवत रहा। अरे हमरे नींद नाही आए, रतिया भर हम रोत रह गएन। हम यह सोची कि देखो, अम्मा का उतना मूड़ पिरात रहा और हम दबाएन नाही, उनके बात सुनेन नाही, हम बहुत पछतानेन अम्मा। तब्बे हमार दिमाग खुल गए एकदम से। हे भगवान, आज तो तू बहुत बड़ा चमत्कार कइ दिहो, जौन इनके दिमाग खोल दिहो। अरे अम्मा, अब तू बिल्कुल चिंता फिकर ना करो, आज से हम रोज तोहरे मूड़े पर तेल धरब और खूब नीक के दबाई, तोहर पूरा देहिया मीजब सारब। अरे अम्मा, तनिका नीचे करो आपन मुड़वा और दबाई दी नीक के। अरे अम्मा, जौन तोहरे दिक्कत होई, तौन हमसे बताई, और केहू से तुहे बतावे के जरूरत नहीं बाटे। और कुछ भी तोहर खाए के मन कहे, तौन हमसे बतायू। चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा, मिठाई, जलेबी, समोसा, जौन जौन तोहर मन कहे, तौन कुल हम तुहे लाई के देबे। तोहरे जैसे हमार जिभिया नाही लपलपात कि चाट, समोसा, बर्गर, पिज्जा के ताई मरी जाई, हमेशा लल्लाने रही। अरे अम्मा, ना चाट, समोसा, पिज्जा, बर्गर खाओ, लेकिन फला तो खा सकत हू, सेब, संतरा, अंगूर, केला। अरे अम्मा, एह साइत तू खूब दुबराए गए बाटियो दादा, झुराए के एकदम कांटा होइ गए बाटियो। बहुत चिंता फिकिर करत हियो, तोहरे ताई हम सेब, संतरा, फल फ्रूट मंगवाई, तब कहूँ जाए के तोहर सेहत बनी बढ़िया। तो ठीक रहे तोहर तबीयत पानी। हमरे तो विश्वासे नाही होत बाटे, ई जिज्जी का हमरे अचानक का होइगे? बूढ़ा के सेवा पानी कैसे करे लागिन दादा? दादा। रुको अम्मा, हम जाई तोहरे ताई थोड़े सेब काट के ले आई, तू खाए लियो, तोहरे भूख लाग होई। लुकाए जाई हम, नाही तो कहूँ देख ना लिए हमें। खाए लियो अम्मा, खाए लियो। जरूर दाल में कुछ काला है। जिज्जी ऐसे तो सेवा नाही कर सकतीन। अब हमें पता लगावे का पड़ी कि चक्कर का बाटे। अचानक इतना बूढ़ा के सेवा होए लाग, जरूर कोनो बात बाटे। हाँ अम्मा, का करत बाटिउ? अरे अम्मा, घरे आवे का तनिको भर टाइम नाही बाटे हमरे पास। एह सहित हमरे बहुत काम बाटे। अरे तुमका एक ठो बात बतावे का बाटे, देखी केहू है तो नाही? केहू नाही है। सास के हमरे एक दिन बहुत मूड़ पिरात रहा, वे कहिन मूड़ दबाए दियो, लेकिन हम सुनेन नाही, हमरे पास बहुत काम रहा। फिर वे देवरानी से कहिन, वहू नाही सुनिन। ओकरे बाद अपने बिटिया से फोने पर बतुआत रहिन, कहत रहिन कि हमरे पास बहुत चीज गहना बाटे बिटिया, आई के लई जाओ, हम अपने पतोहन का केहू का नाही देबे। अरे अम्मा, कम से कम 10-12 लाख के चीज गहना बाटे बुढ़िया के पास। 10-12 लाख के? हाँ अम्मा, यही के नाते हम नाही आए पाइब। आज बुढ़िया के हम खूब सेवा पानी किहन है। एक दुई हफ्ता खूब अच्छे के सेवा पानी करब, ओकरे बाद जब वे हमरे ऊपर खुश हो जइहें तो उनसे हम कुल चीज गहना ले लेब फुसलाई के। यही नाते हम अबहीं नाही आए पाइब। हाँ हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा अम्मा, अब हम धरित बाटेन फोन, जाई हम अपने बूढ़ा के खूब अच्छे के गोड़ हाथ दबाए देई। अच्छा, तो ई बात बाटे, अब तो हमहू का खूब सेवा पानी करे का पड़े बुढ़िया के। अरे दादा हो दादा, अब हम समझ गएन, यही नाते जिज्जी बूढ़ा के इतना सेवा पानी करे मा लाग बाटिन। चली हम हियाँ से जल्दी से भाग लेई, कहूँ हमें देख न लिए। ई एक महीना से हमार इतना सेवा होत बाटे, इतना सेवा होत बाटे दादा, जैसे लागत है भगवाने होई हम। बड़की दुलहिन तो एकदम पछलरवे हमें 4 बजे नाश्ता पानी दे दिया थिन, ओकरे बाद हमार बार बार झाड़ बांध दिया थिन, कपड़ा लत्ता धोए दिया थिन, और तो और टाइम टाइम से खाना पानी दिया थिन, हमार हाथ गोड़ मीजे सारा थिन। और छोटकी दुलहिन, अरे वे तो हमें दिन भर मेवे खवावा करत हिन। बहुत आराम बाटे। अरे दादा, हमसे कुछ कहते नहीं बनत बाटे। इतना खुशी हम बाटेन, इतना सुख मिल गए बाटे कि अब का बताई। अम्मा, कुछ खायू कि नहीं? अरे अम्मा, तू तो कुछ खाते पियत नहीं बाटियो। बताओ, इतना देर होई गए। अम्मा, सबेरे सबेरे तोहारी पकौड़ी नाही खइहैं तीत तीत। देखो, हम अम्मा खातिर मिठाई लाए बाटेन। अम्मा मिठाई खइहैं मीठ मीठ सबेरे सबेरे। नाही, मीठा खाए से अम्मा के तबीयत खराब होई जाई। अम्मा मीठा नाही खइहैं। नाही, तीत खाए के अम्मा के पेट पिराए लागे। अम्मा तीत नाही खइहैं। अरे दादा, तोहरे दोनों जनी आपस में लड़ो ना, हम कुल खाए लेबे, धई दियो। महीना भर होई गए हमें अपने सास के सेवा करत करत। अब पूछी गहना गुड़िया के बारे में, अबहीं हमार छोटकी देवरनिया नहीं बाटे, हम आपन लई लिए। अम्मा हो, जौन ओही दिना कहत रहिउ गहना गुड़िया के बारे में कि हार धरा है, कंगन धरा है, नथुनी धरा है, बेंदी धरा है, झुमकी धरा है। अम्मा, ई कुल चीजिया तू कहाँ धरे हयू? हाँ? तुहका कैसे पता है हमरे चीज गहना के बारे में? अरे अम्मा, वही दिना तू बच्ची से बतुआत रहिउ तो हम कुल सुनेन रहा। तो यही के नाते का तू हमार सेवा करत रहिउ? अरे नाही अम्मा, हम तो सेवा वैसे निस्वार्थ करत रहेन, हम तो खाली पूछित बाटेन बस। तू का करबू इतना चीज गहना धई के? आखिर देबू तो हमरे सबका ना, तो दई दियो। इतना दिन से हम सेवा पानी करित बाटेन तोहार। ऐसे कैसे जिज्जी तुहे अकेलन अम्मा दई दीहैं? हमहू तो लेबे, आखिर हमहू तो सेवा किहन है अम्मा के। आई गईन भतार काटिन, आई गईन हिस्सा बटावे। तुहका कैसे अम्मा दई दीहैं? हम इतना दिन से अम्मा के सेवा पानी करित बाटेन। जिज्जी, अम्मा के सेवा तू करत हयू ना, तो हमहू करत हन। हमहू हाथ गोड़ दबाएन है, हमहू खवाएन पियाएन है, ठीक है, तो हमहू का मिली। नाही अम्मा हमें दीहैं, हम सेवा ज्यादा किहन है। ऐसे कैसे अम्मा तुहे दई दीहैं? नाही हमका दीहैं अम्मा, तुहका नाही। तू चुप रहो, हमका दीहैं। नाही हमका दीहैं, नाही हमका दीहैं, हमका दीहैं अम्मा, नाही हमका दीहैं, नाही हमका दीहैं अम्मा, हमका दीहैं अम्मा, काहे से कि हम घर के बड़ी पतुआ होई। नाही हमका दीहैं, काहे से कि हम घर के छोट पतुआ होई, हमें अम्मा ज्यादा मोहाथिन। हमका दीहैं, अम्मा हमें ज्यादा मोहाथिन। नाही हमका दीहैं, अम्मा हमें ज्यादा मोहाथिन। हाँ? अरे तोहरे दोनों जनी चुप होइ जाओ, आपस में लड़ो ना कुकुरियन बिलरियन खान। अरे तनी हमार बतिया सुनो। हाँ अम्मा, कहो। ओए दिना हम झूठे बतुआत रहेन, तोहरे सबका सबक सिखावे के नाते। हमरे पास कोनो चीज गहना नहीं बाटे, हम झूठे कहत रहेन। अरे दादा हो दादा, जितना हमरे पास जमा पूंजी रहा, कुल हम बैंक से निकाल कर इनका बूढ़ा टूढ़ा का खवाए दिहन। हे भगवान, हम तो बर्बाद होइ गएन दादा। हमहू लुट गएन, बर्बाद होइ गएन। कितना कुले मावा मिष्ठान खवाए डारेन बूढ़ा टूढ़ा का। हाँ? भैया बहिनी लोग, यह जीवन के सच्चाई है। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून। कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।